पर जाए का है। कहाँ का चली गई छोटका बड़का ओरी तो तुम चाय लइके आयो? को कहिस रहे तुमका चाह बनावे, को कहिस रहे कि जाओ सास का यहाँ चाह दया जाए? सासू अम्मा, अब ई घर मा नईकी दुलहिन आई है तो यहुन का तो बनावे का खवावे का फरज है, तो हमहिन कहा रहे कि जा सासू अम्मा का चाह दया जाए। हमका पता रही कि तोहिन अम्मा बने कोशिश करिहै। यही के हाथे का चाह पानी, नाश्ता पानी हमका कुछ नहीं खाए पिए। तो बड़की पतोहिया बनाए के हमका दीन करो। दीदी, ऐसी कौन सी गलती हम कर दीना तो हमरे हाथे के बनावा सासू मम्मी ना खइहैं? हे मझिलौ, धीरज रखा, धीरज रखा। अब देखा सासू अम्मा के बिना मर्जी का जौन है बियाह भवा है, उनके मर्जी खिलाफ है, तो जौन है थोड़ा बहुत तो अबे टाइम लगबे करी उनका जौन है तुमका अपनावे में है। रोआओ ना, आ जाओ, अच्छा तुम जौन है कि तैयारी करो अपने ड्यूटी पर के, चाह पानी बनाए दिया, खाना पानी हम सब जने बनाए ले अबे हम छोटका मिलके। नाही दीदी, ऐसी कौनो बात नहीं है। हम चाय पानी, नाश्ता, खाना पीना सब बनाए चुनाए के धरी के अपन पूरा फर्ज निभाए के जाबे, कपड़ा लत्ता धोए के जाबे, अपन जौन है काम से हम पीछे न हटब बड़की दीदी। जौन है कि ड्यूटी तो हम करबे करब, लेकिन सारा काम धंधा हम करके जाबे। चलो अच्छा, चलो करो, चले नहीं तुमहू कहिया ऑफिस से जाए के तुमका देर होई जाई है। सासू मम्मी, हम एक बात पूछ सकी था आपसे? अब का पूछे पछवारे के रही गा है? हमरे बिना मर्जी का बियाह कइ लिया, हमरे बेटवा का फंसाए के, हैं? का पूछे पछवारे के रही गा हवे, हैं? ई लव मैरिज तो हमका बिल्कुल पसंद ही नहीं ना, हैं? का पूछे पछवारे के रही गा? अरे कम से कम अरेंज मैरिज करी तो हमरे बेटवा कहिया मारे धन दौलत के, मारे दहेज के पूरा घर भरी जातई। सासू अम्मा तो और धने दौलत दहेज के पीछे पड़ी रहती। का पूछे पछवारे का है? सासू मम्मी, हम मानित कि हमरे मम्मी पापा धन दौलत दान दहेज नहीं दे पाएनी है, लेकिन सासू मम्मी हमारे यकीन मानो, हम नौकरी करे थे, एक भी तनख्वाह हम न खर्चा करबे, सारा आपके हाथ में लाके रखबे, फिर चाहे आप जौन करो। हम मानित हमारे मम्मी पापा दहेज नहीं दिहिन, लेकिन कम से कम नौकरी चाकरी वाली अपनी बिटिया के तो दिहिन। पूरा पूरा सैलरी तुम्हारे हाथ में धरबे सासू मम्मी। हे सासू मम्मी, एक बात और पूछवैया रहन। का करी तुम्हारे हम सैलरी का? कतनी सैलरी है तुम्हारी? सासू मम्मी, जतने आपके बेटा कमात है वैसे दुगना हमार सैलरी है। अरे बाप रे बाप, ई का तो देख लिया, हमरे बेटवा का नीचा देखावा चाहत है। मने कहे के तोर का मतलब है कि हमार बेटवा नहीं कमात धमात है? नहीं सासू मम्मी, ऐसी कौनो बात नहीं ना। आप सैलरी पूछे तब हम बताएन है, नहीं हम आपका ना बताइत, सीधा आपके हाथ में हम धरित। ऐसी कौनो बात नहीं, नीचा दिखावे वाली तो इमा कौनो बातें नहीं सासू मम्मी। वो आखिर हमरे हस्बैंड है, उनका कैसे हम नीचा दिखाए सकित है? देखो कितना कमाती धमाती मंझिला, लेकिन कितना संस्कार भरे हैं। सासू मम्मी, हमका यह पूछे के रहा कि ऑफिस तो जाइत है, का हम सूट पहिन के जा सकित है? नहीं नहीं, यहाँ कौनो ऊट सूट ना चली। जौनी तना हमार बड़की पतोहिया, जौनी तना हमार छोटकी पतोहिया साड़ी वाड़ी पहिरत है, वही तना साड़ी लूगा मा यहाँ पहिर के ड्यूटी डाटी करे के परी, और नहीं तो ड्यूटी छोड़ के बैठ जा घर मा। हमका अपन बदनामी और बेइज्जती नहीं करावे के है, ठीक है? यहाँ साड़ी पहिर के ही तना जइहा, आ मूड़े पर से मूड़ से घूंघट जौने ओढ़ के जइहा। गाँव के बाहर निकरे का है, ऑफिस जाए का है, तो घूंघट खुले के ना चाहिए, तोहार मुंह देखे के ना चाहिए, दिखावे के ना चाहिए, कहू बताए दई था, अच्छे से ओढ़ ढक के जायो। चार मनई हमका ना कह सके फलाने के पतोह जात है, मुंह चमकावत। लेकिन सासू अम्मा, सोचा तो जरा, मझली जेठानी ऑफिस जाती हैं, ये भी ते घूंघट उंघट काढ़ के, ये भी ते साड़ी धोती पहिर के गाँव वाले मॉडल में बन के जइहैं तो अच्छी नौकरी करती हैं, ऑफिस जाती हैं, तो का कहिहैं सब हुआँ? हाँ सासू अम्मा, का कहिहैं, फिर ई बीत की गर्मी में यहाँ थोड़ा जौन है दिक्कत ही परी इनका। नौकरी चाकरी करे वाले सबई का सूट जौन है पहिर के बाहर रहत हैं। ई बीत की गर्मी में यहाँ धोती वोती पहिर के कैसे मैनेज करिहैं? हे बड़की दीदी, कौनो बात नहीं न, जाहे में सासू मम्मी खुश रहें, हम वही में खुश रहें न। अगर इनका मन है कि हम साड़ी पहिन के जॉब करी अपनी, तो हम साड़ी पहिर के करबे और घूंघट लई के हम काम करबे। आप टेंशन ना लियो, हमका वैसे हुआँ ऑफिस में यहाँ सेपरेट केबिन मिला है, लैपटॉप मिला है, सेपरेट रहे के है हुआँ केबिन के अंदर, तो हम कम से कम साड़ी धोती मुंह से पल्ला मतलब हटा सके थे, साड़ी हम पहिर के आउब जाब रहब। आप टेंशन ना लियो, हम सब मैनेज कर लेब। जाहे में सासू मम्मी के खुशी है, वही में यहाँ हमरी खुशी है। छोटका तुमहू टेंशन ना लियो, हम मैनेज कर लेब। अरे वाह, मझले जेठानी तो बड़ी समझदार निकरी, कै नहीं बड़की जीजी? वो तो हइये हैं, अब सासू अम्मा समझ जाए। अब जाओ खड़ी खड़ी मुंह न तकब, काम धंधा करत जाओ। इनका घर के नियम कायदे कानून सब सिखाए भराए दियो। ठीक है सासू अम्मा, हम सिखाए भराए द्याबे सब। चली बड़की जीजी, चलो काम कर लीन जाबे, बहुत काम परा, गोबर अबर पाथे के परा है। आ सुनो, इनका घर के सब काम कराओ, ई नहीं कि पढ़ी लिखी लंडन डिटेंड बन के आई तो ई गोबर न पथिहैं, तो ई जौन भैंसिन का चारा न दिया है तो कौनो काम न करिहैं। सारा काम अपन हिस्से का निपाट के जावा करे। इनका सब घर के बहरवा के सारे काम करवाओ, ठीक है? ई नहीं कि नौकरी करती तो बस नौकरी में पड़ी रहे। सासू मम्मी, आप टेंशन काहे लेतू हैं? हम अपने हिस्से में जितना हमार काम आए रहा, हम सब करके जाबे, आप टेंशन न लियो। हाँ तो जाओ फिर, भैंसिन कहिया बा, भैंसिया देखा बांधी, चारा पानी करो, चारा पानी करके तब जाओ, जाओ। ठीक है सासू मम्मी, आपका हुकुम सर आँखों पे। अरे वाह, बहुत आज्ञाकारी मझली जीजी हैं। चलो छोटका, चलो खाना वाना बनवाए लीन जाए फिर, औरो काम धंधा देखा का जौन सासू अम्मा इनका बताए नहीं कर लिए। अरे दादा, दादा, मझली जीजी तो जल्दी जल्दी भाग गई। अब जाए का है ये जल्दी जल्दी बिचरिया कहिया अबे ऑफिस जाए का, ड्यूटी करे का भाई। देखी तो कैसे चारा पानी करती हैं, पढ़ी लिखी नंडन डिटंड वाली आई हैं बनि के, हैं? नौकरी का रुआब झड़ी है, तनख्वाह का रुआब झड़ी है, तो ऐसे थोड़े हियाँ काम चली। अरे हियाँ काम धंधा सब घर में करे का पड़ी गाँव देहात का, तब मानब कि हमरे घर की परफेक्ट पतवाह बनी। बड़की जीजी, का लागत है तुमका कि मंझले जीजी जौन है कि चारा काट के अकेले लाई पइहीं? अब लइहैं है ये भाई, जब कही नहीं है कि सासू मम्मी आपका हुकुम सर आँखों पर, तो उन्हन का असली परीक्षा अब जारी है। अब भाई जब उनके मन का काम करिहैं, अच्छा अच्छा सब कुछ करिहैं सासू अम्मा के मन का, तो उन्हू अपनावे से इनकार तो न करिहैं। करतबी तो देखाती हैं मंझिला, लेकिन अब देखो भाई, जब उन्हें पढ़ी लिखी हैं, मशीने में चारा वारा काटी पइहैं कि न काटी पइहैं, हम तो यही सोचित है। अब पाँच पाँच ठे भैंसी, चार ठे गैया हैं, अब देखो कैका कैका चारा पानी करके तो जाती हैं ड्यूटी पर। करिहैं काहे ना भाई, सब करिहैं जब उनका रहे कहे तो। बड़ी दीदी, अलग अलग भैंसी बांधी का, हम सबका चारा दे आई? हाँ मंझिला, ये देखा, ये कई एक ठे हमरे पाछे भैंसी बांधी, एक ठे सासू अम्मा जहाँ बैठी हैं हुआँ बांधी, एक ठे वही के आगे थोड़ा बांधी, जौन है दुठैया जहाँ और गैया बांधी, पाँच छह ठे हुआँ बांधी हैं सब, तो सबका दे आ जाए। काटी भाई मशीनी में चारा? हाँ छोटका, हम चारा काटी भैन। चलो जीजी, हम इनका तो दे दीन है और सबन का यहाँ हम दे आई। करतबी तो देखाती मंझिला का नहीं बड़की जीजी, हम दिल तो जीतिन लिया है सासू अम्मा का। बिल्कुल जीत लिया है, पढ़ी लिखी नौकरी चाकरी करती हैं, और मंझिलऊ से ज्यादा कमाती हैं, तबहिन देखो चारा पानी कर रही, घर के काम धंधा कर रही, इनका रहे के गुण है तबहिन तो, नहीं तो और हंसुआ तो यह कह दिए कि हम तो सबसे ज्यादा कमाई धमाई, तो का करे कहिया घर में हम काम करी, का करे सबके साथे रही, अलगे बिलगे ना होई जाई, आराम से रही। लेकिन देखो अपन घर परिवार लइके चले वाली आही। तब का बड़की जीजी, सासू अम्मा बिना मतलबे के टेंशन लियावा करती हैं खाली कि लव मैरिज वाली पतवाह नहीं टिकाती हैं। आ देखो अच्छी खासी हैं, इतना तो अरेंज मैरिज वाली नहीं करती। वो तो है ही है, का भरोसा रहत आजकल अरेंजो मैरिज वालिन का, जाए के बाद तो चली जाती हैं, वे तो और ज्यादा लंडन डिटेंड बना करती हैं। अम्मा, चाय पानी कर भई कि नहीं? हाँ, चाय पानी करी भैन, तोहार मेहरिया बनाए के चाह दई गई। हे अम्मा, सही बतायो, हमरे नीलू के हाथे के चाह नीक लागी तुमका कि नहीं नीक लागी? एकदम सही बतायो अम्मा, ईमानदारी से बतायो, बहुत अच्छी चाह बनाए लेती। हाँ, हाँ, ठीक है बेटवा, अब ज्यादा तारीफ करे के जरूरत नहीं ना, चाहे बनावे से ना गया होई जाई, ठीक तो लागी चाह। अबे औरो घर के काम धंधा करे के बाकी है, कहाँ की भैंसीवा बांधी है, चारा पानी कर लिहा तो जाए ऑफिस, तो देखित कतना तोहार मेहरिया मशीन में काट के चारा पानी कइ ले आत है। पढ़ाई लिखाई से नहीं गया होई जात, गाँव देहात में यहाँ बियाह करे से काम करे के परत काम। हे अम्मा, अबे हमारे नीलू का तुम नहीं जानतू है, गाँव देहात में उन्हों पली बड़ी हैं, पढ़ाई लिखाई करीन है, पढ़ाई लिखाई में तेज रही, नौकरी पाई गई हैं, लेकिन गाँव के काम धंधा, गाँव घर के करे में यहाँ पीछे ना हटी हैं। देखे हो भाई तुम। हे अम्मा, काहे गुस्सातू है? बहुत अच्छी तोहार पतवाह है, यही बीत के पतवाह दिया लइके ढूंढतू तो ना मिलता है अम्मा। वाह बेटवा वाह, अपनी पसंद का कार्य है ना, तबहिन तो तारीफ कई रहा है, तारीफ का पुल न बांध ज्यादा। अबे आए दो चार रोज नहीं भई है, अबे देख ली है। मेरे मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। मेरे मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। प्यारा लगे, सबसे न्यारा लगे, मेरे मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। सासू हमारी ममता की मूरत, इन वो जेठा है भैया जी का भेष, पिया का घर प्यारा लगे। कोई मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। इतना बढ़िया गाना गाइन मंझली जेठानी कि इनका गौनई सुन के हम काम छोड़ के चली आवा है। बहुत अच्छी गौनई गाए हो। Thank you छोटका। अरे वाह नीलू, तुम तो दिल जीत लिहो यार, बहुत अच्छा गाना गाए हो। सासू मम्मी, चारा वारा हम कर दीना, तैयार होइके जा रहे हैं ड्यूटी पर। चलो यार नीलू, तुमहू छोड़ दे, हमहू ऑफिस अपने निकर जाई, तुमहू अपने ऑफिस निकर जाओ। हाँ, सलवार सूट वूट पहिन लिहे, साड़ी लुगा पहिर के कहाँ जइहो? अरे नहीं जी, हम जौन है कि साड़ी पहिने में हमका कोनो प्रॉब्लम नहीं ना, परेशानी नहीं ना, हम कंफर्टेबल हैं। चलो हम साड़ी पहिन के जाबे। सासू मम्मी का मन है कि हम साड़ी पहिन के रही घर मा, साड़ी पहिन के ऑफिस जाई, बाहर निकली, आ सूट सलवार ना पहिरी तो हम ना पहिरबे। जाहे म सासू मम्मी का खुशी है, वही में हमहू राजी हन। हे अम्मा, पहिरे देना सूट सलवार। अब ऑफिस ऑफिस जात ही हैं, ड्यूटी पर यहाँ लैपटॉप में काम करी हैं। अभी साड़ी वाड़ी पहिर के बैठे में अच्छा ना लागी, थोड़ा कंफर्टेबल भी नहीं गर्मी में यहाँ। सूट सलवार पहिरे दे। हे बेटवा, ज्यादा मेहरिया के तरफदारी करे के कोशिश ना कर, बताए दई था। हमार फैसला अटल है। इतना परमिशन दे दिन कि चल हाँ, वही लड़की के साथे बियाह कर ले, तो कई लिहिस। हमरे बिना मर्जी के खिलाफ बियाह भवा है। अब आगे कहिया जस हम कहबे, हमरे तौर तरीके से घर में रहे के पड़ी, बताए दई था। अगर हमार खुशी चाहत हुए तो। नहीं जी, रहे दे, परेशान ना हुआ। सासू मम्मी खुशी में हमार सबके खुशी हुए के चाहिए। परिवार में यहाँ एकता बनाऊ बहुत जरूरी है। अगर हम सासू मम्मी ना खुश रही हैं तो हमें परिवार बिखर जाई, एकता ना रही बिल्कुल। ठीक है अम्मा, अगर तो कही रही तो कोनो बात ही नहीं ना। हमार नीलू खुश है तुम्हें फैसला में। चलो नीलू, तुमका हम ऑफिस छोड़ दई, हम ऑफिस जाई। ठीक है दीदी, फिर हम चली थे शाम का यहाँ, फिर आए के खाना वाना बनउबे आए। हाँ हाँ, जा मंझला, हियाँ के टेंशन न लियो, हियाँ और हम सब संभाल लेब। सासू अम्मा, हम तो पंचे सोचित रहन कि पढ़ी लिखी पतवा है, का पता चारा पानी वानी कर पावे, मशीनी में कतरी पावे कि ना कतरी पावे, लेकिन ई तो सारे भैंसिन का, गैयन का, सब का चारा पानी दई दिस कतरी के अकेले। ई तो बड़ी करतबी निकली के नहीं सासू अम्मा। ठीक है, ठीक है भाई, एक ही दिन के जौन है परीक्षा में ना पास होइ जइहैं भाई। घर के काम बहुत रहत है, दन्ना पछन्ना, अबे बिन्ना, अबे सब काम बाकी है, लगवाही सगवाही करे का, सब करवउबे इनसे, फिर देखित करी पउती कि नहीं करी पउती। चलो ठीक है सासू अम्मा, उनका परीक्षा जारी रखो भाई, हमहू पंचे तो देखी लव मैरिज वाली पतवा है। चलो छोटका भाई, चलो तुमहू देख लियो, चलो काम धंधा करा जाए फिर। आज अपने ऑफिस से जल्दी छुट्टी ले लिहो का? अब थोड़ा 1 घंटा पहले सर से कहेन छुट्टी दे दिया करो। अब ससुराल में है ना, मायके में थोड़े है ना। अब कम से कम जाबे, कपड़ा उपड़ा चेंज करबे, खाना वाना बनउबे, सारी जिम्मेदारी है। अच्छा, अबे गाँव के बाहर हैं, थोड़ा सा मुँह खोल लियो नीलू यार, बहिनन से मारी मुँह मूंद लियो। अरे नहीं नहीं, सासू मम्मी कहिन ही कि घूंघट पूरा जौन है बंद रहे के चाहिए, गाँव वाले केहू देखे के न चाहिए, यही खातिर हम पूरा मुँह ढके हन। कहे वाले काम हम न करबे, आपन ड्यूटी भी करबे, आपन फर्ज भी निभउबे ई घर के प्रति। सच में यार, तुमसे शादी करके हम धन्य होइ गए। यही बीत के और लड़की को मिलबे न करते हैं। देखो कितना कमासुत, कितना कमाए वाली, सब कुछ, लेकिन फिर भी तौर तरीका संस्कार तुम्हार अच्छे न गाँव वाले। तो का भवा, पढ़ी लिखी है न, जौन है नौकरी चाकरी करी तो का अपन तौर तरीका संस्कार भूल जाई? चलो अच्छा, जल्दी जल्दी अब बाइक चलाओ, जेठानी दीदी छोटका होरी इंतजार करती होइहैं। चलो चलो, बस पहुँचिन गए, दुइन तीन घर रह गए, वही के बाद हमरे घर आवे वाला। सुपनखा सुना है तोहार जौन लव मैरिज वाली पतवा आई है, बड़ी काम करतबी है। तुमसे को बतावत रहा ई बात? तोहरी बड़की पतवा छोटकी बतावत रही, आज बड़े गुणगान गावत रही टोला मोहल्ला में कि हमार जौन है मंझली जौन है जेठानी आई है, छोटकी कहत रही, और लव मैरिज वाली है, लेकिन बड़ी गुनागर, बड़ी करतबीनी है। अच्छा, तो पूरे गांव भरे में टोला मोहल्ला में खबर पहुंचाए दिन कि बड़ी करतबीनी है। ऐसे कैसे हम मान लई? अबे पूरा काम धंधा खेती बारी सब काहे का बाकी है, एक ही दो दिन में न परख लिया। अब तब बहिनी 5 बज गा, अबे तोहार पतोह ड्यूटी पर से नहीं आई। सासू मम्मी और चाची जी, आप दोनों लोग चाय पी लियो। अरे वाह, पतोहिया ड्यूटी पर से आइ गए? जी चाची, ड्यूटी पर से आए गए, टाइम हो चुका रहे और टाइम से 1 घंटा पहले छुट्टी लेके आए गए। तब का पतोहिया यही भी साड़ी धोती में यहाँ पहिर के ऑफिस चली जात है? जी चाची, सासू मम्मी का ऐसे ही पसंद है तो हम ऐसे ही जाए थे ड्यूटी। ठीक है चाची जी, हम खाना बनाए ले जाए। सही में बहिनी सुपनखा, लव मैरिज वाली पतोह तोहारी बड़ी करतबीन, बड़ी संस्कारिन है। जब तुम सोचतु हो वैसा कुछ नहीं कि लव मैरिज वाली पतोह नहीं टिकत। चलो अच्छा चाय पी लियो, अबे तो खेती पाती का धंधा जौन है करऊ यहाँ अबे परा है। चलो चावल तो पक रहा, जल्दी से आटा सान के रोटी बनाए दई। जेठानी जी खाना बनाए रही हो, कुछ हेल्प करवाई ले? नहीं नहीं छोटका, तुम बैठा, हम कर लियाबे। भाई जब तक हमार बियाह शादी नहीं भा रहे, तुमहिन तो आखिर करतू रही। बहुत दिन से नैहरे नहीं गए, घूम आइत जाए। बिल्कुल घूम आ जाए, हियाँ के टेंशन न ले छोटका, हियाँ हम सब संभाल लेबे। हम तो कही तुम का, बड़ी दीदी घूम आवे जाए। लियो, बड़ी दीदी भी आए गई हैं। अच्छा भा बड़की जिज्जी, तुम आए गए हो। बड़की जिज्जी, हम का कहित रहन मंझिला से कि जौन है अब तो ई आइन गई है, जौन है कि चली जाइत नैहरे, घूमी आइत जाए। हाँ हाँ, बिल्कुल छोटका, जाओ, तुमहू बहुत दिन से नहीं गई, घूमी आओ जाए। लेकिन बड़की जिज्जी, मंझिला कहती है कि बड़की दीदी को जौन है कहि दिया नैहरे चली जाए, हम हियाँ सब संभाल लेब। हाँ दीदी, चली जा, हियाँ हम सब संभाल लेबे, कौनो दिक्कत थोड़े होई। नाही मंझिला, ऐसे कैसे हम छोड़ के चली जाई तुम्हरे माथे सब कुछ? तुमका ऑफिस भी जाए के रहत, खाना भी बनावे के रहत है, चार ठे भैंसी, चार ठे गैया है, आई काम बहुत परि जात घर मा। आ तुम आखिर का का संभरिहो, ड्यूटी संभरिहो, घर का काम संभरिहो? दीदी, तुमका हमरे ऊपर भरोसा नहीं ना? हम बिल्कुल संभाल लेबे दीदी, हमरे ऊपर भरोसा रखो। हम चारो पानी सब कर लेब, सुबेरे सुबेरे सब निपटाए के चली जाबे। आ जौन है खाना पीना बना के धर के जाबे, खाली सासू मम्मी से कह दिया पानी पियावे के रहि जाई। फिर आई जाबे जल्दी, 1-2 घंटा पहिले ऑफिस से आई जावा करबे तो फिर सब कर लियावा करबे। आप लोगन के घूमे के मन है तो चली जाओ, हमका कौनो दिक्कत नहीं, घर के काम हम सब संभाल लेबे। आखिर हस्बैंड जी भी तो रहिहैं, यहू संभाल लिया, थोड़ा करवा लिया करिहैं हेल्प। हे बड़की जिज्जी, जब मंझिला इतना कहिन रही तो चलो घूम आवा जाए अपने अपने नैहरे, यइसे बढ़िया मौका का लागी। अबे तक का जाए का नहीं मिलत रहा, घर का जिम्मेदारी बहुत रही, बारी बारी से जावा जात रहा, कहीं हम चली जाइत रहन, कहीं तुम चली जाते रहो। तो अब तो आए गई, तब दुई जनी सथवै जाए सकित अपने अपने नैहरे। दीदी, हियाँ के आप टेंशन न ली, आप चली जा, हमका कौनो दिक्कत न परी, हम सब कर लेबे उठ के काम धंधा। अच्छा चलो ठीक है मंझिला, इतना कहतू है तो फिर एक आधे रोज का घूम आउबे। कौनो परेशानी दिक्कत परे तो फिर फोन करियो। देखो सासू अम्मा आवे तो आज बात कर ले सासू अम्मा से, अबे कहूँ के दुआरे गई हैं। ठीक है दीदी, बात कर ली है, चली जाए। पतोहिया, ओ बड़की, बनि गा खाना दाना कि नहीं बनि गा? सासू अम्मा, भीतरे का चली आ, बनि गा खाना दाना। का रे? आय? सब जनी तीन के तीन जनी बनावे में जुटी खाना दाना। आय? आ कहा रहा कि बड़का कि तुम खाना दाना बनावा करो। सासू मम्मी, खाना हम बनाए तो रहन, आप काहे टेंशन लेते हैं? सासू अम्मा, बनाए रही, मंझिला कहिन हम बनाए लेब, तो हम पंचे बैठी गए हैं। सासू अम्मा, बस ई जानो रोटी सेंके के रहि गई, बनि गा लगभग खाना, बैठो बे परसिहैं। हे सासू अम्मा, एक बात पुछवैया रहन तुमसे। का है नानी, पूछो, कौन बात पुछवैया रही हो? सासू अम्मा, हम आ बड़की जिज्जी अपने अपने नैहरे जावा रहन, घूम आई जा दो चार दिन का। तोहार दिमाग काम करत कि नहीं छोटका काम करत है, हैं? तुम पंचे नैहरे चली जइहे तो हियाँ के घर का को संभारी, हैं? उता जौन आई है लव मैरिज वाली एक जनी, उता चली जइहे ऑफिस, हैं? आ हियाँ चार ठई भैंसी, चार ठई गइया, घर दुआर, हियाँ खाना दाना के बनाई करी आखिर? सासू मम्मी, आप टेंशन ना लियो, हमहिन कहेन कि आप लोग चली जाओ, जौन है कि हमका कौनो परेशानी नहीं सासू मम्मी, सब कर धर के तब जाबे ऑफिस। आप टेंशन काहे लेतू? जाए दियो दीदी कइहाँ, छोटका कइहाँ, अपन घूम फिर आवे जाए। हाँ सासू अम्मा, ई कहती कि हमरे ऊपर भरोसा रखो, हम सब कर धर लेबे, संभाल लेबे, जौन है तुम पंचे जा घूम आ जाए, तब भाई हामी कारी भरेन, खाली बस तुहार परमिशन का जरूरत ही है। आप संभाल लिया है, ई सब कर लेती हैं, और न कर पाई हैं, न सपरी तो फोन करी हैं। सासू मम्मी, हमार बात मानो प्लीज, जाए दियो दीदी लोगन कइहाँ, जाए दियो, जौन है कि हमका कौनो दिक्कत नहीं, छोटका का भी जाए दियो। सासू अम्मा, मान जाओ, देख लियो इतना रिक्वेस्ट कर रही मंझली दीदी, तो अब जाए दियो हमका पंचन कइहाँ, हम पंचे घूम आए, इतने दिन से गए नहीं ना। चलो ठीक है, कहती हैं तो करे अकेले, देखे तो काव काव करती हैं। अगला दिन। सासू अम्मा, हम पंचे जाए रहन, तैयारी बनाए लीना फिर। जातू तो है नानी होरी, लेकिन हियाँ काम धंधा ठीक से ना होई तो हम फोन करके तुरंते बुलाए लेब। सासू मम्मी, हमरे ऊपर भरोसा रखो, हम सब काम धंधा कई लेबे, काहे विश्वास नहीं रखतू? हे अम्मा, अगर हमार नीलू कही रही तो भरोसा रखो, वे सब कुछ ही घर मा कइले हैं, टेंशन काहे लेतू है? जाए दियो भौजी, उनका आराम से, छोटका भौजी आराम से घूम आवे अपने अपने नैहरे। ठीक है बेटवा, ठीक है, जाए तो दे रहे हैं, लेकिन हमारा एक शर्त है। हाँ हाँ अम्मा, बताओ कौन शर्त है? अरे अब तो बियहवा होइन गवा है, अब कौनो शर्त बाकी है? हाँ हाँ, ज्यादा हंसे का जरूरत नहीं ना। ई दुई जनी तो चली जाए रही, लेकिन तोहिका घर से लेकर रसोइया बाहर, चारा पानी, हरहा चौवा, कौनो काम में यहाँ हेल्प नहीं करावे खाए, ठीक है? अरे अम्मा, अब घर मा रहबे तो का, थोड़ा बहुत तो करवाइन लियावा करबे काम धंधा। हाँ, हमका पता रही है, तब्बे तो तुम आराम से भेजत इनका सबन का नैहरे। मने तो ये चौका बर्तन करवावे बैठी है भैया, बेइज्जती करई है गाँव भरे मा। ए जी, आपसे से हम कुछ भी हेल्प न लेबे, ठीक है? हमार टेंशन लिए के रहे दियो, हम सब काम धंधा सब संभाल लेबे घर का, काहे टेंशन लिया हो तुम? लेकिन नीलू यार, काम तो बहुत ज्यादा ही घर में है और फिर तुमका ऑफिसो जाए के रहत है, कैसे संभाल लेहो? अरे आप टेंशन न लियो, हम सब मैनेजमेंट करे हन, हम सब संभाल लेबे, काहे के टेंशन ले रहे हो? जाए दियो दीदी का छोटका का आराम से, और टेंशन न लियो, तुमसे हम कौनो हेल्प न लेबे, काहे के टेंशन लियात हो? सासू मम्मी आप टेंशन न लियो, इनसे हम कोई भी हेल्प न लेबे, आप टेंशन न लियो, सारा काम हम अकेले करब। जाओ दीदी जाओ, हियाँ के टेंशन न लियो, अच्छे से जाओ बढ़िया, अच्छे से एंजॉय करो मायके में। ठीक है मंझिला, तुम कहते हो तो तुम्हारे कहे से चली जाए रहन, नहीं तो हिम्मत हियाँ का काम धंधा छोड़ के जाए का हमारा नहीं परत रही। जाओ दीदी, अब जाओ कि बात ही नहीं करा करिहो, देर होइ जाई, सारा टाइम तो हियाँ खत्म होइ जाई। जाओ, चलो जीजी चलो। अच्छा सासू मम्मी, हम जल्दी जल्दी खाना बनाई ली, चारा पानी वानी सब हम निपाटी बहन, सुबेरन सब करी बहन, एक्स्ट्रा चारा जौन है काट के मशीनी में धर दीना, सब कुछ करी बहन, कौनो चीज करे के जरूरत नहीं, बस खाना दाना बनाए के हम जाए रहन ऑफिस, फिर वही के बाद लौट के अउबे फिर कर लिया। सासू मम्मी, पानी भर के हम भैंसी ने और गैयन के लगे हम सब धर दीना है, खाली तुमका बाल्टी खसकाए खसकाए वही ठऊ जौन है धरे का है, बाकी जौन है पानी भरे के जरूरत नहीं, सब बाल्टी में यहाँ वही ठऊ भैंसिन लगे सब लगाए दीन भर भर के। अच्छा सासू मम्मी, हम जाए रहन खाना बनावे, नहीं देर होइ जाई है। ए बेटा, ए रुक, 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 कहाँ के जात? कौनो हेल्प करावे के जरूरत नहीं, बताए दई था। अरे अम्मा, हेल्प नहीं करावे जाए रहन, हमहू तो आखिर ड्यूटी जाए का है, तैयारी बनावे जाए। का तैयारी बनावे करे? हैं? खाना दाना बनाए के, जब टिफिन में पैक कर ले, आ खाली तैका जाए जाए का, बैठ यहाँ बैठ। कपड़ा लत्ता सब प्रेस करे, सब काम करे कुली, सारी काम करे, पठाइस तो बड़े शौक से, बड़े रुआब से ना, हाँ, बहुत जौन है बनी रही नानी, तो वही तना पूरा काम करे घर का, वही के बाद देखी कसक अकेले निपाट लिया। का करी अब हम, कैसे हेल्प कराई नीलू, कौनो हेल्पो न कराई पउबे, और काम ज्यादा पड़ जाई, पता नहीं ऑफिस के लिए कैसे तैयार होइ पइहैं। यह अम्मा हमका जाए नहीं दिया था। अब देखित, अब देखित कैसे ई, कैसे घर का काम संभाल लेती हैं। आई हैं बड़ी अपने मन पसंद के बिटिया के साथे शादी करे, तब पछतइहैं, जो इनका घर से भगउबे ना काम धंधा करी पाइन तब। हे अम्मा, हम कुछ न करबे, जाके खाली कपड़वा प्रेस कर लई अपनी बस। काहे का तो प्रेस कर लिया है? बियाह करके लावा मेहरिया बनाई के, हैं? मेहरिया जब घर में है तो मनइन के कपड़ा काहे प्रेस करे के पड़े, हैं? कौन फायदा मेहरिया लाए फिर? अरे अम्मा, वह ऑफिस करत है, ड्यूटी उटी करत है, घर में थोड़े रहत है। ऐ सत्तारी काम घरहू में यहाँ है, थोड़ा हमहू कर लई। आ जौन है वही का ऑफिस जाके नहीं लेट होइ जइहैं। ए जी, अबे आप तैयार नहीं भए? चलो हम देखो सब काम निपाट के तैयार होइ गए ना। अरे, इतनी जल्दी खाना पीना बनाए भई, हाथ होइ गए, तोहार मशीन होइ गए। ये पतोहिया इतनी जल्दी कैसे खाना पीना बनाए भई, समझे में नहीं आवत। अब इन्हें गए तुरंते बनाए के धई दीस, आ तुरंते ऑफिस खातिन तैयार होइ गई। अरे हम सारी तैयारी सामे करके धर दीना रहा है, फ्रिज में आटा सान के धर दीना रहा है, सब्जी काट के रखी दीना रहा है फ्रिज में यहाँ, मसाला वसाला सिलबट्टे में हम पीस के सामे के यहाँ रखी दीना रहा है फ्रिज में यहाँ। आखिर फ्रिज है घर में तो इतना तो यूज लेबे करब। और फटाफट बस छौंके बघारे के रहा और फटाफट अपन बनाए के तैयार होइ गए। ओहो, माने के परी नीलू तुमका, पढ़े लिखे के दिमाग एडवांस रहत। देखे अम्मा, बस हमहू तैयार होइके अब निकल रहेन ऑफिस, और सारा काम करके नीलू हमार धर दीन, कौनो शिकायत का मौका नहीं ना। हम आए रहेन फटाक से, जौन है कि अपन टिफिन लइके, बैग लइके। सासू मम्मी, चारा पानी सब कर दीन भैंसी गैयन के, खाली आप बस दोपहर में पानी वानी पियाए दिया, बाल्टी भर के वही ठऊ धर दीना है। चलो यार चलो, बस चाबी ढूंढे गए ना है। ये तनी जल्दी कैसे फटाफट, तनी जल्दी तो बड़की आ छोटकी होरी रहती रही तो काम नहीं निपाटी पावती रही, जौन दुइ दुइ जनी रहती रही। देखी तो जाए भला मशीनी लगे चारा वारा सब काटा धरा कि नहीं, बाल्टी में पानी वानी भरा धरा, चेकिंग तो करके आई, रसोइया लगे चेकिंग करके आई, सब खाना वाना बनाए धरे कि नहीं। बता भला, आई कौनो चीज में इतना कमी नहीं छाड़ी सी। तीन तीन बाल्टी बता हियाँ पानी भरी के धरी गए, तीन तीन बाल्टी गैयन लगे भरी के धरी गए, रसोइया में खाना बनाए के धरी गए, मशीनी लगे चारा काट के जौन है चली गए, सारा काम कुली करके इतनी जल्दी फटाफट निपाट के निखारी लिही सी, कौनो कमी नहीं छाड़ी सी। का इके माने सही में लव मैरिज वाली पतोहिया टिकी सकती हैं? हमका तो यकीन नहीं होत है। हम तो जानित रहन पढ़े लिखे हैं, लंदन डिटेन रहता या हमरे घर के काम धंधा ना करी, ऑफिस का काम करी तो घर का काम ना करी, लेकिन यह तो हर चीज में गुनागर, हर चीज में फारी वाटा है। नीलू, ओ नीलू, अरे यार पूरा दिन ड्यूटी करे, ऑफिस करे हो, अबहीं नहीं आई खाना बनाए बनाए, अब तो थोड़ा बैठ जाओ, आराम कर लियो, सुबेरे कर लियो बाकी का काम। हे जी, हम कहा निपाट के रख दई, सुबेरन सुबेरे उठ के 4 बजे अपन चारा पानी कतर के धर दिया, भैंसिन कइहाँ, गइयन कइहाँ, सब एडवांस काम करके सब्जी उब्जी कतर के धरेन, मसाला वसाला पीस के धरेन, बर्तन धुल के धरेन, पोछा ओछा कर लीन, सारे काम एडवांस करके धर दिया। तो बहिन तो सुबेरे से अच्छे से कर पउबे काम। माने मान गएन यार नीलू तुमका, घर संभारे वाली औरत यही बीच के होए के चाहिए। अम्मा सोए गई? हाँ जी, सासू मम्मी सोए गई खाना वाना खाए के, और जौन है अच्छे सोए गई। हम कहेन अपन काम आराम आराम से निपाटेन है ताकि उनका डिस्टरबेंस न होए कौनो। चलो अब हमहू पंचे सोवा जाए जल्दी, सुबेरे हमका 4 बजे उठे का है। ठीक है, रेस्ट कर लियो, पूरा दिन तुमहू थक जातू हो, आराम नहीं करे के मिला। अरे मोरे राम हो राम, कौआ बोले लाग, सबेर होई गवा है। आज हमरे जैसे बुखार चढ़ा है मारी। अरे राम रे राम, का जानी कैसे हमरे बुखार चढ़ी आवा राती ने मइहाँ। अब काव करी, कैसे उठी, हमार तो उठे का हिम्मत ही नहीं ना आज। छोटकी बड़की होरी नहीं ना, कहीं का हम बोलाई। ई पतोहिया का जानी उठी कि नहीं उठी भला। सासू मम्मी, ए सासू मम्मी, अबे सोइन रही हो आप? अरे मंझली पतोहिया का बताई, उ का है ना, आज हमरे जैसे बुखार चढ़ी गवा, उठे के हिम्मत ही नहीं परत है, का करी हम? अरे सासू मम्मी, आवाज लगाए देतू, कब से तुम्हरे बुखार चढ़ी गवा? रातिन से बुखार चढ़ा है? हाँ पतोहिया, रातिन से बुखार चढ़ा है। हाँ रे सासू मम्मी, कम से कम आवाज लगाए दिए चाहत रहा। अच्छा चलो ठीक है, हम चाय रखी, जल्दी से कुछ नाश्ता बनाए के लाई, फिर तुमका दवाई खवाई, दवाई रखी हमरे पास बुखार के। सबसे पहले हम ऑफिस का फोन करके बताए दई, आज हम छुट्टी ले लई, हम न जाबे। ई बीत के हालत में सासू मम्मी का छोड़ के हम कैसे चली जाबे ऑफिस? पतोहिया रे, ओ पतोहिया, सुन तो। हाँ सासू मम्मी। हे पतोहिया, बड़की कइहाँ या तो फिर छोटकी कइहाँ, केहू का फोन करके बोलाई ले। आखिर तोही का ऑफिस ऑफिस जाए का रहत है, और घरहू काम करे का है, अब कैसे कैसे मैनेज करिहैं? अब बोलाए ले, बड़किन का बोलाए ले फोन करके, हमारी हालत ठीक नहीं ना। सासू मम्मी, उनका परेशान करे के जरूरत नहीं ना बे, हम दवाई खाई तो ठीक होई जइहो आप, और ना ठीक होई जइहो तो फिर हॉस्पिटल लेके जाबे, तो फिर जौन है कि बड़ी वाली दीदी कइहाँ बोलाई ले आबे हम फिर। अबे गई हैं बिचरिया, कालिन गई हैं, तनी जल्दी हम बोलाई लई। इतना तो हम कर ही सकी। सासू मम्मी, आप टेंशन ना लियो, हम ऑफिस ना जाबे, हम आज छुट्टी ले लियाबे। जल्दी से पहले नाश्ता बनाए के लेके आई हम। अरे पतोहिया का हर्जा त होई ड्यूटी पर गई। अम्मा, हे अम्मा, कैसे बुखार चढ़ी आवा, राती में यहाँ घोराए नहीं सकी? अम्मा, चल उठ, अच्छा चल, नाश्ता बना के लेके आए रही, पहले खाए ले फिर दवाई खा। ना नीकी होई तो फिर तोहिका अस्पताल लेके जाए के पारी। देखा अम्मा, इतने तेज बुखार रहा, बताए नहीं सकी, घोराए नहीं सकी भाई। हे जी, आप इधर आ जा, हम सासू मम्मी के बैठ के खवाए दे। देखो पोहा बनायन है, साथ में चाय रखी, नाश्ता कर लिए तो इनका दवाई खवाई। दिखाओ सासू मम्मी, दिखाओ। ओ गॉड, बहुत तेज बुखार है सासू मम्मी आपके। अरे कम से कम आवाज लगाए देतू। सासू मम्मी, आप बिल्कुल टेंशन ना ली, हमरे पास बहुत अच्छी से अच्छी दवा रखी है बुखार के, ठीक हो जइहो। लियो, पहले पोहा खाओ फिर चाय पियो। ला, हम अपने हाथ से खवाए दई। सासू मम्मी, मुंह खोलो, खाओ, खाओ सासू मम्मी, खइहो तबहिन दवाई खाए के है, नहीं तो फिर ऐसे कैसे दवाई खवाए दई, खाओ। अरे पतोहिया, हमार खाए के किंचा मन नहीं ना। देखो सासू मम्मी, खाए के परी। अरे वाह, मंझली सेवा कर रही, का होइगा सूपनखा तोहरे? अरे चाची, देख नहीं लेतू अम्मा कइहाँ, रात भर इनके रातिन से बुखार चढ़ा, बताए नहीं सकी। अब बहुत तेज बुखार है, जौन है कि ई लाई है पोहा वोहा बनाए, कहती कि दवाई हमरे लगे रखी, हम खवाए देत है। वाह, मंझली पतोहिया देखो कितना अच्छे सेवा कर रही, अपने हाथे से खवाए रही। खा लिया सूपनखा, खा लियो, ऐसे अच्छा मौका ना मिली। देखो कितनी सेवा कर रही। खा लिया, अबे ड्यूटी तो जाए के पड़ी का ऑफिस ऑफिस। टेंशन ना लिया, हम देखो हियाँ जौन है बैठ के इनके रखवाली करबे, हियाँ ध्यान रखबे। चली जाए तू मंझला अपने ऑफिस। नहीं चाची, आज ऑफिस के हम छुट्टी ले लिया है। सासू मम्मी के ये हालत में छोड़ के हम कैसे जा सकी थे ड्यूटी? हमका खुद मन न लागी, सासू मम्मी ऐसे बीमार हैं, दीदी है नहीं, छोटका है नहीं। यही तो कही थे कि बड़की कइहाँ बोलवाई ले। लियो सासू मम्मी, आप खाओ, आप टेंशन ना लियो, हम सब ठीक कर द्याबे आपका बुखार। आम, आम, आम। बस कर, बस कर पतोहिया, अब ना खाबे हम। नहीं, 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 ऐसे काम ना चली सासू मम्मी, अबे थोड़ा और खाओ। अबहिन दुई कौर खाए हैं, अबहिन इतनी जल्दी कैसे दवाई खिलाए दई? इतना पोहा आपके भर का है, एका खत्म करो। चाची, आपो बैठी जा, अबे आपो खातिन हम चाह पोहा लेके आई थे। अरे नहीं पतोहिया, चाह वहाँ पी के आए ना अपने घर से, बस हम तो सुना कि जौन है कि आज ऐसी कुल्ला दतुन करे नहीं आई तो देखा तो फिर हम चली आवा है। ले सासू मम्मी, मुँह खोलो, मुँह खोलो सासू मम्मी, ऐसे जिद ना करो, खाए के पड़ी। नहीं पतोहिया, हम ना खाब। देखो सासू मम्मी, हर चीज में तो हम आपके सुन लेत है, लेकिन खाए पिए में कौनो हम जौन है सुनब ना आपके, खाए के पड़ी। खोलो, खोलो, मुँह खाओ। आम, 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 आम। अरे सासू मम्मी, आप रोए काहे रही हो? आपको बुखार ठीक हो जाए, आप परेशान ना हो। नहीं पतोहिया, ई खातिर नहीं रोई तो बुखार के मारे अपन ही गलती पर रोई थे कि इतनी अच्छी पतोह हमारी, इतनी अच्छी गुण, सहूर, ढंग, संस्कार, पढ़ाई लिखाई, नौकरी चाकरी, हर चीज से वाकिफ है, 100 के 100 गुण है तोरे अंदर, कौनो कमी नहीं न, फिर भी अपनाए नहीं पाएन आज तक का तोही का। लेकिन पतोहिया हमका माफ कर दे, मानि गएन तोही का, मानि गएन। तोही से अच्छी पतोहिया ना मिलतई घर के लिए, एकदम परफेक्ट बहू है लव मैरिज वाली हमारी। सही में पतोहिया, यही से अच्छी पतोहिया हमहू ढूंढित त ना पाइत। हमका माफ कर दे पतोहिया, जितना तोही से काम करवाएन है, हमका माफ कर दे। हम तोही का अपनाएन नहीं, मान सम्मान नहीं दीना जब से आए हैं, लेकिन आज के बाद से हम वादा करित है, वादा करित है, तोही का वतना है बराबर मान सम्मान सब कुछ मिली, जितना दोनों पतोहियन का दीना है। ई घर के सबसे अच्छी बहू बन के दिखाए है तो। चलो, अंत भला तो सब भला। कम से कम पतोहिया कहिया लव मैरिज वाली का अपनाए तो, यही लिए कहा थी कि जौन है कि सारी पतोहिया, सारी लव मैरिज वाली लड़की एक ही तरह नहीं होती हैं, कौनो कौनो लड़की एकदम परफेक्ट होती हैं। तो भैया बहिनी होरे, हमें ससुराल से खुशखबरी मिल गई कि लव मैरिज वाली पतोह हमारी सास दोनों जौन है कि एक होई गई हैं। हमारी सास माफ कर दीहिन, अपनाए लिहिन ये लव मैरिज वाली पतोह का। तो कहा तिन्हिन सब लव मैरिज वाली लड़की एक जैसी नहीं होती, कौनो कौनो संस्कारी होती, जैसे कि हमारी मंझिला निकरी हैं। तो आप लोगन का यह पार्ट 2 स्टोरी कैसी लगी, पार्ट 2 जरूर कमेंट करके बतावा जाए, अपनी अपनी राय भाई जरूर दिया जाए। आ दिव्या आरबीएल चैनल हमरे चैनल का नाम है, तो चैनल का भाई जरूर सब्सक्राइब कर लिया जाओ। आ वीडियो देखा देखा तो आज सभी लोग लाइक जरूर कर दीन करो। और आज वाली वीडियो में यहाँ आप सभी लोग प्यार और सपोर्ट बनाओ खूब, बहुत अच्छे अच्छे कमेंट करो, ताकि हम कल वीडियो बनाई तो आप सभी लोगन का नाम हम ले सकी। और बस यही इतना मोटिवेशन से भरा कमेंट लिखा करो। आप सभी के कल वाली पार्ट 1 में यहाँ बहुत अच्छे अच्छे कमेंट आए हैं, बहुत प्यार भरा जौन है कमेंट बहुत सारे आए हैं, तो आप सभी लोग बहुत इतना मोटिवेशन बनाए रखा तो हमारा, तो बहुत अच्छा लागत, बहुत अच्छे अच्छे कमेंट करत हो। आजो कमेंट आप सभी लोग करत जाओ, तो कल हम जब वीडियो बनाई तो आप सभी लोगन के नाम जरूर ले। तो भैया बहिनी होरे इतना प्यार सपोर्ट बनाए रखो, तब तक के लिए भैया बहिनी होरे मिलते हैं नेक्स्ट धमाकेदार स्टोरी के साथ। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।